आजकल का बहिनी, आजकल के जमाना में गंवारो रही बहुत गुनाह बाय। गंवार हू तो ऐसे केहू बुद्धू बनाए चल देई तुहैं। ऐसे जात रहन अपने नैहरे, तो रहिया ई भुलाई गएन। तो एक ठो आदमी जात रहा, वही से पूछन, "भैया, ई कवन गाँव हुए?" तो कहत है, "यहीं बैठे रहा, आइत है।" बैठे बैठे दिन बैठ ही गए। ओहर से फिर एक ठो आदमी आवत रहा, फिर पूछन, "भैया, ई कवन गाँव हुए?" कहिस, "बैठा रहा, आइत है।" हम कहन, "ई नास कटऊ नहीं के, एक जने गए दोपहरवा में कहि के गए, बैठी रहा, आइत है, तब से बैठी बैठी अगोरते हैं, अइबे ना के, धँसि गए न जनी कहाँ।" उ नास कटवा हमें डांट परा, कहे, "जाओ, बिना अकिल के मनई ऐसे हुअत ही, पढ़े लिखे हुए तो कोनो अकिलियो हुए। अरे, गउँवे के नउआ है, बैठी रहो, आइत है।" नद्दिक गाड़ू, तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, ऐसे सोझे नहीं कह पउते हो कि यह गउँवा के नउआ है माता जी। बड़की दीदी, फरहरिया अरहरिया नाई मिली? इतना देर हुअन जात है, कब कुछ मिली? मिली काहे नहीं, भतार काटो कई के धरे हन, तो भूखी पियासी हैं, और ऊपर से ती करे धरे केहू के नाई है, जाए खटिया ले ले, मसेहरी ले ले बैठत ही, और आवत ही पूछत ही फरहरिया नाई मिली। बात बताइत है बड़की जिज्जी, जहाँ बैठी हूँ चुपाई मार के बैठी रहूँ, ऐंठू भर ना का जान ली हूँ, का तू लड़िया में न दी हूँ, चुल्हो बैठी हूँ तो। नास कटऊ बनवारी इन्हें भगवती लूट के लइके चली जाए, थोरे का आलू लइके आ रहे, थोरे मूंगफली के दाना लइके आ रहे, केकरे आगे धरी, केकरे आगे ना धरी। कना भैंसियो भैंस से मोटान उतना तुही भरे ना आई है, तो कैसे केहू के आगे जाई? और मूंगफली के दाना आलू हमें चाहबे नहीं करी, ली लियो तू भैंस से और मोटाई जाओ गदहिया से। ऐ का बड़की जिज्जी, आज 9 दिन के नवरातम भूखी हूँ, सुबह उठ सबेरवे झगड़ा कैली हूँ, ई कुल नाई नीक लागत है। मने देखती नहीं ललका, कैसा आए कर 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 कह के भाग गई। कहाँ से आवे शीतला मैया, कहाँ से काली मैया हो? कहाँ से आवे शीतला मैया, कहाँ से काली मैया हो? सखिया, कहाँ से आवे भगवान तो शिव शंकर भोले जी हो। सखिया, कहाँ से आवे भगवान तो शिव शंकर भोले जी हो। जोगियन से आवे शीतला मैया, कलकत्ता से काली मैया हो। जोगियन से आवे शीतला मैया, कलकत्ता से काली मैया हो। सखिया, अवध से आवे भगवान तो पार्वत से शंकर जी हो। सखिया, अवध से आवे भगवान तो पार्वत से शंकर जी हो। मोटकना, कुछ भूजियो भाजियो, दुपहरिया होई गए। हाँ, भूजिन तुम्हें भगवती लइके चली जाए, अज्ञान है यो, लइके आयो है 1 कुंटल खरीद के ना, अब्बे देब ली लियो। जाओ मोटकना भैंसियो, कतके तोहार ढेड़ा हुए। अरे हमरे गटई माला बन गयो, हम तुहें लाए के पछताइत है। जीवन भर हम्मे ई तोहरे पीछे भुअक जाए के परी। डॉक्टर और मेहरारू यक्के जाने रहो। ऐसा जब डॉक्टरी में चला जाओ तो लड़के बच्चन के बारे में लइके जाओ, ये तो उन्हें कहो कि पैसा दीत है, ठीक ठाक से पैदा किया तो हींच हाँच के पैदा करई हैं। तो वही मेर के मोटका भैंसियो ही कि इन्हें जो सोझे कहो तो हींच हाँच के ही टेढ़ कइ दियत ही। ऐसन हम तोहरे बाप के लगे फोन लगाए थे, तुहें लइके जाए, हम तुहसे गयन कचाए मोटकना भैंसियो। हेलो, हाँ माता जी नमस्ते, हम बोलित है बनवारी। हाँ, हाँ, बोलो भैया, का हाल चाल है, का समाचार है, कैसे लगायो? ऐसन है तोहरे बिटिया कौन मेर में हम खुश राखी, हम खुश ना राख पाई। फ्रिज खरीद दिहन, कूलर खरीद दिहन, मोबाइल दई दिहन, काव काव इन्हें इनकी खुशी के लिए दई दिहन, लेकिन फिर भी ये खुश नाई रहती। ए बबुआ, तू तो कुछ सामान ना कीन के देहे बाटो, तुहसे ज्यादा तोहार ससुर जी खरीद के देहे बाटे। या तुहसे ढेर सामान तो तोहार ससुर जी खरीद के देहे बाटे, लेकिन फिर भी दोनों जने में रोज लड़ाई होत है। हम बाझ गयन, लागत है पूरा खानदानवे लड़ाका है दादा। तुहें भगवती लइके चली जाए, मरी जाओ, उच्छिन होइ जाओ, बेलना से बात होई। हाँ? डॉक्टराइन बीमार मोर बकरी, हे डॉक्टराइन, हे डॉक्टराइन बीमार मोर बकरी, हे डॉक्टराइन। खाए के रहा घास भूसा खाए लीस लकड़ी, हे डॉक्टराइन बीमार मोर बकरी, हे डॉक्टराइन। सझवे से बोलेली में में के बोली, लागत है करेजवा में हमरा के गोली। कलुआ सारे, ई काव करत है रे? बकरी उकरी लइके आए है तै? अरे बड़के बप्पा, ना गत पूछो, बकरिया के तबीयत खराब होइ गई, खाए के रहा घास, खाए लीस लकड़ी। कलुआ भैया, अपने बड़के बप्पा के देखे हो कहूँ? आए बड़की अम्मा, तोरे रतौनी तो नाई हुआ था, वो काव सामान में खड़ा है, नाई देखती हूँ। लेकिन चलो कुल बात तो ठीक है बड़की अम्मा, बेलना लेके काहे तू आयु है? रोटी बेलक है भैया। लागत है आज मोटकी भैंसिया हमार जीना हराम कइ दी, बेलना लइके आई, कौने गल्ली भागी, बाप रे बाप। मैं भगवती लइके चढ़ा जात हो एकदम से। तू हमरे नैहरे ससुरे तक के सब जगह तू जनाई दियत हो। झिनकू क अम्मा, गलती होई गए, कान पकड़ित है, कसम खाइत है, अब अइसन गलती नाई होई जीवन महिया। ए महारानी, क्षमा कइ दियो, कहो तोहार गोड़ धइली। हे गोड़ धरबो, तुम्हें भगवती लइके चली जाए, डराई गयो, डर लाग गए। अबहीं कहाँ तोहार पिठिया सोझान है, अबहीं जब तक बेलने बेलना नाई पइबो, तब तक तोहार आँख नाई खुली। बाप रे बाप, लागत है बड़की अम्मा के भूत लपटियाई गवा है, ले ढिसुम ढिसुम चलावत ही। बड़की अम्मा, छोड़ दियो बड़के बप्पा, हमरे तरफ से हाथ जोड़े थे बड़की अम्मा, नाई पातर के है हड्डी उड्डिया टूट जाई कहूँ बड़की अम्मा। ए कलुआ, नाई जाने का भगवती लइके चली जाई। हमरे नैहरे फोन कइके कहत है, टीवी लायन है, एसी लायन है, कूलर लायन है, फ्रिज लायन है, मोबाइल दियन है। अहो, हमरे हाथे पल्ले कुछ हइयो नाई है। रे मुंगाली, हे माई मुंगाली, अब बेलना के मार नहीं सहबै, हम सारे ससुरार नहीं कहबै। ओ मुंगली, हे माई मुंगली, हम बेलना के मार नहीं सहबै, अब सारे ससुरार नहीं कहबै। हे कलुआ हे, कहूँ मोटकी भैंसिया के देखे है नाई बिलगात ही? घरा मा गएन हेरन, न खाना बना न पानी बना, वहीं खाली चाय फरहरी और मूंगफली दाना भूजा धरा है। अब भैंस से तो अपना लील लेई। एकर मतलब हम नाई समझित है, जेई आवत है तेई पूछत हो, लागत है रतौनी हुअत है सबके। वहाँ बेलना लइके बड़की मम्मी खड़ी ही। ए मोटका भैंसियो हे, हमरे बेटउआ क हड्डिया पसुलिया तूर देबो, पातर पातर है वैसे। का भई टूढ़ा, तोहार पिरात है ढियर, मार जात है वही हड्डिया पिरात है तोहार। मन बढ़ाऊ मोटकना भैंसियो, खाए खाए बनवरिया तुम्हें बलबलवाए दिहिस है, तू मन बढ़ ढेर होई गए, वही के नाते बेलना क मार हमरे बेटउआ के दियत ही भैंसियो नहीं कहे। ए टूढ़ा, अवजिया थोरे धीरे निकालो, नाई अब्बे हड्डिया पसुलिया तोहार एक नाई बची। ए मोटकना भैंसियो, हमरे किनरवा आई हो तो तोहार जिंदगिया बर्बाद कइ दिया, न जनी कौने चक्की कोटा पीसा खात की भैंसिया से भई हूँ मोटाई गई है। टूढ़ा, तुहूँ जुगड़वा बताए दी, हाथे के पीसा खाइत है, तुहूँ खाबो भैंसियो मोटाबो।